अरे बहिनी, बहुत गर्मी हुअत बा, काव कही, एतना गर्मी तनिको दयु बैरियो नाई डोलावत बाटे। अब मने बताओ, एतना गर्मी, हाँ? यस गर्मी रही दादा हो त मर जाए परी। अब कान कहाँ हमरे झिनकू बप्पा बाटे, वो कहे रही ना साड़ी खरीदवावे के, अब कान कहाँ है? ए बड़की जीजी हे! ई ललकी भतार काटी का करे गोहरावत बा, हम समझ नाई पाई बाटी। हाँ बहिनी, आओ, यह बाटी नलक लगा। अरे हमार बड़की जीजी रुकाओ, कहाँ जात हियो दादा? का भे ललका, कवनो दिक्कत बा का? अरे बहिनी, गर्मी होत है, एतना पानी है, तनी भर हम कहेन लाओ दुई कुल्ला पी ली पानी, बहुत पियास लाग बा, गर्मी मारे हालत खराब बा। हाँ, बहुत समस्या होइ जाए, एतना गर्मी दयु बरसतो नाई बाटे, अब बहुत गर्मी बा बहिनी, तनिको पाती नाई डोलत बा, का करी, बहुत परेशानी ही नाते चली आन पिछवारे, हम कहेन चली वहीं तनी भर दुई लोटा निकाल के सरकारी नल से पानी पी लेबे, तनी भर जियरा जुड़ाई जाए बहिनी, बहुत गर्मी बा, हालत खराब होइ जात बा। अरे हमार बड़की जिज्जी, पानी पिए के रहा तब बताए होती, हम लई आए होइत हमार बड़की जिज्जी। एतना गर्मी तो परत बा, हमहू जानित बाटी। औ कहूँ आज जाए कहत रही, कहत रही बजारे चलबे, तो का भे बजरिया नाई जाबू का? नाई हमार बहिनी, काव कही झिनकू बप्पा कहिन रहाई जो ना जाओ झिनकू कम्मा, गर्मी बहुत परत बा और सड़िया हम खरीद के लेके आइत बाटी। तो अब बजरिया से लौट के आवत होइया, अब्बा चली थई घरा, देखी थे सड़िया खरीद के लेके आइन कि नाई आइन। काहे, कौनो काम रहा का? बताए होते तो तुहूँ के बजरिया लिया चले होइत हमहू। नाई हमार बड़की दीदी, का करी, हमरे मनसेधू बहरे कमात बाटे, तो हम कहन कहाँ साड़ी ओड़ी खरीदब, पैसा वैसा भेजबे नाई करते, जतना जरूरत होत है वतने भेजत है, वसे ज्यादा 1 रुपया नाई बड़की दीदी हमार भेजते हुए कि अच्छा तू हले ये 100-200 एक्स्ट्रा धई लियो, 1000-2000 एक्स्ट्रा धई लियो। हाँ, हम बहुत परेशान होइ गए बाटी, दिनों रात वह कमाते रहत हैं, लेकिन काव कही हमार बड़की जिज्जी, जो 10 रुपया ज्यादा दियत हुए तो काव कही हम। आई आग लागे भवानी परे, बज्जर परे, बरहो मास बहरवे कमात बाटे, और 10 रुपया, 100-200 रुपया, 1000-2000 एक्स्ट्रा नाई दे पावत बाटे। हमरे झिनकुक बापा बाटे, एक दाईं हड़काई दी तो वहीं खड़े खड़े दिन भर बिताई दी हैं। कवनी मेर के तू बाटी बहिनी, नाई उन्हें समझाए पावत हियो। अरे चढ़ल बा जवानी गोरी मार के रखा ताला, ना त एक दिन चल जाई कमरिया पे भाला। चढ़ल बा जवानी गोरी मार के रखा ताला, ना त एक दिन चल जाई कमरिया पे भाला। फेरा में जो रहबा बुरा हा बचाई के, फेरा में रहबा बुरा हा बचाई के। अरे 900 गुंडा, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा, अरे 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। बहिनी भवानी पर जाए, आग लागे, दहिजरा पूत जब देखो तब हरदम लहरियाने रहत बा। एक एक से गाना निकाल के लेके आवत बा, कहाँ से निकाल के गाना के लेके आवत बा, जब देखो तब हरदम लहरियाने रहत कलुआ। अरे हमार बड़की जीजी, कल्हिया नाई जनतिउ, कल्हिया कवन गाना गावत रहा? कवन गाना गावत रहा बहिनी? अरे कल्हिया गाना गावत रहा, अरे मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से, अरे मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से, कुछ नाही खैले बा सोमारे से, कुछ नाही खैले बा सोमारे से, मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से, मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से। ई कवन गाना हुए बहिनी, तुहू एक एक गाना सुनावत हिउ हम्मे। अरे हमार बड़की जिज्जी, नया गाना ई निकरा है, ट्रेंडिंग में चलत बाय। तब और कैसे है गनवा बहिनी, तनी एक ठो और सुनाओ। दिन भर आइल रहनी कई के हम कटनी, मांगले बलमुआ पुदीना के चटनी। दिन भर कई के हम आइल रहनी कटनी, मांगले बलमुआ हम पुदीना के चटनी। कहली कि खाला तू अचारे से, कहली कि खाला तू अचारे से, मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से, मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से। कुछ नाही खैले बा सोमारे से, अरे कुछ नाही खैले बा सोमारे से, मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से, मुँह फुलवले बा बलमुआ तवारे से। बड़ा बढ़िया गौनई गायु बहिनी, बड़ा नीक गाना। कलुआ कहाँ सिखत, बोलाओ तनी पूछा जाए वसे तो। ए कल्लू, कल्लू हो। हाँ ललका काकी, बताओ। काव काकी, का गोहराई हो? कोनो काम? बड़की अम्मो बाटी? का बा बड़की अम्मा, कोनो बात है का? नाही है, तोर गानवा सुन के हमरे हँसी लागत है कि कहाँ से के गाना सीख के आवत है, हम यह नहीं समझ पाइत है। अरे बड़की अम्मा, का करी, जवन मुँह में आवत है तवन गाय दीत है, हम कहूँ सिखाई जाइत बाटी? जवन गनमा हम सुनित बाटी उहे याद होइ जात है, उहे गावा करित है। जनते ही हम गावे बजावे वाला मनई होई, हम जब देखो तब लहरियाने रहित है हमार, और काव बाय। गाय बजाय के खुश रखित है सबके, अपनो हम खुश रहित है, एक आदमी छोड़ के। ऊ के हुए? बड़के बप्पा हुए, और के हुए? कलुआ, एक ठो बात तोसे कहबे रहन, कौनो सोहर ओहर तोरे आवत हो तो बताए देते। हमरे भौजी के लड़िका भय बाय, उहे गावे जाए, हमें कुछ गावे ओवे के बतौते तो हम जाए गाए ओए देई सोहर ओहर, अगर तोरे याद होत तो। हाँ हाँ बड़की अम्मा, तू टेंशन काहे लेत हो, हम सुनाइत बाटी ना गाना। अरे रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, ये तो रुपया मेरे ससुर की कमाई, ये तो रुपया मेरे ससुर की कमाई, अठन्नी ले लो ननदी, लाल के बधाई, अठन्नी ले लो ननदी, लाल की बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। अरे कलुआ, बड़ा बढ़िया तै सोहर सुनाए। और अगवा कैसे है बाबू, बताओ तनी तो हमहू पूरा याद कइ लेई। अरे ये तो अठन्नी मेरे जेठ की कमाई, ये तो अठन्नी मेरे जेठ की कमाई, चवन्नी ले लो ननदी, लाल के बधाई, चवन्नी ले लो ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। बस यतने बाय, और अगवा सुनाओ। अरे तो तोहरे दोनों जनी बीच में टोक दिया तो बाटू, सुनते हइये नाहीं हो, पूरा गनवा सुनो तब ना बताई। अच्छा हाँ हाँ, सुनाओ सुनाओ। अरे ये तो चवन्नी मेरे राजा की कमाई, ये तो चवन्नी मेरे राजा की कमाई, दो अन्नी ले लो ननदी, लाल के बधाई, दो अन्नी ले लो ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। दो अन्नी मेरे देवर की कमाई, दो अन्नी मेरे देवर की कमाई, तू ठेंगा ले लो ननदी, लाल के बधाई, तू ठेंगा ले लो ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। बड़ा बढ़िया तै सोहर सुनाए कलुआ, यका हम्मे तनी लिख के दइ दिहे तो हम अपने भौजी के जौन लड़कवा भवा जाब तब गाइब हम गनमा। ई काव बड़की अम्मा, यहू से बढ़िया बढ़िया सोहर हमरे आवत बा, बहुत बढ़िया बढ़िया सोहर आवत बा। जनता ही गाना गावे बजावे में हम पीछे नाहीं हटीला, जवन मुँह में आई जात है तवन हम गावे लागित है। अरे हो देखो, हमरे याद नाहीं आए बहिनी, और हम्मे जाए जो घरे, झिनकू बप्पा आए हुइहैं साड़ी लइके हम्मे कत्ती। बड़की अम्मा, कुछ बनाए हो तो चलो दइ दो खाए ली, हमरे बहुत तेज भूख लाग बाय। चल चल घरा चल, चल तोका दीत है, बनाए के धरे बाटी। चलो अच्छा चलो। देखो भइया, हम बजारे से लौटि आएन, ई मोटकी के पता नाहीं कहाँ खबर बाय, कान कहाँ बाय, कुछ पते नाहीं चलत बाय, कान कहाँ मोटकी चली गई ही। अब्बे ना साड़ी हम लइके आए होई, तबो हमार जिया बपार रहा, और लइके आए बाटी तबो अपार बाय, और कान कहाँ गई मोटकी, बोलाई देखी के जाने घरम होए। अरे झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा, ए मोटकी भैंसिया हचिना ननमा कहाँ है रे? काव नरियात हो, चली गए रहन तनी भरी है कल्लू, बोलाए रहन वही पिछोरवा चली गए रहन पानी पिए कत्ती सरकारी नल। ई बताओ तू पहिले, सड़िया खरीद के लेके आयो कि नाहीं लेके आयो? अरे यार, तुहें कत्ती साड़ी हम खरीद के लेके आए बाटी, तोहार पता ही नाहीं रहा घरे, गोहराइत है, इतना तेजे तेजे गोहराइत है, तोहार पता ही नाहीं रहा था घरे। काव कही झिनकू बप्पा, बड़ी गर्मी होत रहा, ई नाते पिछोरवा तनी भर चली गए रहन बैठे। अच्छा देखाओ कौन मेर सड़िया लेके आए बाटियो। हले ले देखो, इतना बढ़िया साड़ी, 8000 के ई साड़ी हुए, जानियो। हम कहेन जब मोटकी के अपने हम दियते बाटी झिनकू क अम्मा का, तब बढ़िया साड़ी देई, काहे हल्का फुल्का देई। अरे तो झिनकू बप्पा, 100 गलती तोहार माफ है, तू कम से कम जिंदगी में सोचे तो हम कत्ती तू साड़ी लेके आयो। अरे यार, हम तुमसे बहुत प्यार करित बाटी, जानियो, जब से तू हमरे जिंदगी में आई है ना, तब से हमार जिंदगी उजियार होई के बाय। भैया, तोहरे लोग के लागत बा कि बड़के बप्पा ई सड़िया खरीद के लेके आए हैं, 8000 के साड़ी हुए? हमें तो नाहीं लागत है, इनके रुपया रहा नाहीं, और ये साड़ी कहाँ से लेके आए हैं? हमें लागत है वह सेला वाला जौन 200-250 के खरीद के आवत है, वह तो नाहीं ले आए हैं, और कहत है हम बहुत प्यार करित बाटी। नाहीं हो झिनकू बप्पा, बड़ा बढ़िया साड़ी लेके आयो तू। अब पियर पियर साड़ी है, बड़ा पसंद हमार बाय, एका पहिने के। अरे तो यार, तुहें कत्ती लेके आए बाटी तो पहिनो एका आराम से बढ़िया से। बड़ा नीक हो तू, यही अदा पे तोहरे हम मर के हम अपने बप्पा से बियाहवा कत्ती हाँ बोल दिए रहन कि हाँ चलो कई दो हमार बियाहवा, नाहीं तो तुहसे बियाह हम करित नाहीं। भैया, लागत है हमार घाटा होइ जाई का? बड़की अम्मा और बड़के बप्पा दोनों जने हंस खुशी मिलजुल गई और मने हमार कमीशनवा लागत है चला जाई का? लेकिन आपन कमीशन हम ऐसे जाए नाहीं देबै। हुकुम का एक्का अपने लगे रखे बाटी हम। अबहीं बहुत सबूत ऐसन रखे बाटी कि बड़के बप्पा दीहैं, बड़की अम्मो दीहैं पैसा। काहे से कि अगर हमार काम नाहीं होई तो झगड़ा लड़ाई बवाल लगाई तो हमार तो कुल कमवे बंद होइ जाए भैया, हमार कमाई बंद होइ जाए, हमार फुलगेनमा कैसे जीतब? भैया कुछ ना कुछ जुगाड़ करे के पड़ी। अगर आप लोग के लगे कौनो उपाय हुए तो बताओ, नाहीं तो यहाँ तो बड़के बप्पा बड़की अम्मा दोनों जने मिल गई, काम हमार होबो नाहीं करी, दाल नाहीं गलत बाय। कौनो जुगाड़ लगाओ भैया गलावे कत्ती। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। तो भैया बहुत बहुत धन्यवाद। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, "Very nice video, very funny video Banwari जी और कल्लू जी, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है।" जंगल भिसार से, जिला संत कबीर नगर। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, "बनवारी जी, दुनिया नहीं सिर्फ आपसे परेशान है बड़की जिज्जी, बड़की जिज्जी को इतना मत परेशान करो, नहीं तो तुम्हारा हालत खराब कर देंगी। नाइस वीडियो बनवारी जी।" बहुत ही अच्छा वीडियो लगा, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी ने पटना से कमेंट किया है, "क्या हाल है भैया लोग, बहुत ही मस्त वीडियो बनाए हैं।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। शुभम मिश्रा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "बड़की जिज्जी, कल्लू, 6 जून को मैं कमेंट किया था, मेरा नाम नहीं लिया गया है। 7 जून को मेरा एनिवर्सरी था और आप लोगों ने मेरा नाम नहीं लिया। मैं अयोध्या से हूँ।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। और 6 जून, 7 जून को सॉफ्टवेयर में थोड़ा कुछ प्रॉब्लम था, इस वजह से, सुल्तानपुर से ये बोल रहे हैं, उस वजह से भैया वीडियो बन नहीं पा रहा था, इसके लिए हम क्षमा चाहते हैं आपसे। आइंदा आप कभी भी लिख के हमको दीजिएगा अपना नाम, तो आपका कमेंट में नाम जरूर बोला जाएगा। इसके लिए हम क्षमा प्रार्थी हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मवई गोंडा से अशफाक भाई जी ने कमेंट किया है, "आज तो बच गए लेकिन हमेशा नहीं बचोगे बनवारी भाई, लव you R के टच कार्टून।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, लिखती हैं, "Very nice video, very funny video, super से ऊपर वीडियो, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, बनवारी भैया, सुखे भैया, very nice video, super video, good video। ऐसा नया नया वीडियो आप रोज बनाया कीजिए।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रेखा देवी जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "सुपर, सुपर से ऊपर है वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है बैंगलोर से, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अनिल पांडे जी ने अयोध्या से कमेंट किया है, लिखते हैं, "सुपर से ऊपर वीडियो, बहुत ही मस्त कॉमेडी है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने मुंबई भांडुप से कमेंट किया है, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सविता तिवारी जी ने कमेंट किया है दिल्ली से, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला, ज्ञानवती शुक्ला, खबोर प्रतापगढ़ से कमेंट किए हैं, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।